ओ हेलो भाई, ओ भाई, हेलो। अरे गोंडा जाना था मुझे, रास्ता बता दो। ए भाई, गोंडा का रास्ता पूछा मैंने। भैया? अरे यार, इन लोग की लैंग्वेज में बात करनी पड़ेगी। अरे भैया, गोंडा जाए के रहा हम्मै। थोड़ा जोर बोलो भैया। अरे गोंडा जाए के रहा हम्मै। का कहा था? अरे दादा, गोंडा जाए के रहा भैया हम्मै। ना, तोसे इतना तेज गाड़ी चलावत हो। अरे दादा, हम पूछित का हो यार, बतावत का हो? लुकाए का है? यही गजवा भंगिया में लुकाए जाओ भैया जाए के। कहाँ पीट डारी, कहीं एक्सीडेंट कइ दिया हो। अरे दादा, कहाँ कौने पगले के बिचवा में आई? गड़हा में लुकाए जाओ भैया। ए दादा, भैया हमार, हम्मै गोंडा जाए के रहा, रस्तवा बताए दियो। का कहा था? सुनाई नाहीं पड़त? एक्सीडेंट कइ के आयो है? कहाँ खोपड़िया पीट डारी यार? लुकाबो? यही वरिया लुकाए जाओ भैया। अरे यार, पगले हो का? गोंडा जाए के रहा हम। चलो अपने घरे लेके चली था, वहीं लुकाए जाओ यार, कोई ना आई भाई। ओहो, कौने, केहू देखातो ना बा, कहाँ चला आए यार हम? गोंडा जाए के रहा, गोंडा। चलो हमरे घरे लेके चली था, चलो, चलो हमरे घरे चलो, वहीं अरे यार, लुकाए जाओ। गोंडा जाए के रहा, तू घरे लेके जात हो। इतना तेज गाड़ी का करे चलावे लागे रहो भैया? ओ फोल दादा, अरे यार, ई जिला गोंडा में यार, देखे रहन दबंगों के क्षेत्र है जिला गोंडा, ई पगले कहाँ से आई गए? लागत है एकर माइकिया कम सुना, का भैया, कम सुनाई पड़त है का? का कहा था? कही तक माइकिया तहार कम काम करत है का? तने गरियावा था? अरे यार। गरियावा था? अरे भैया, गरियाई ना है यार। अरे यार, का माइकिया तहार टूटा, फ्यूज हो का एकदम से? का भैया, तू गरियावा था? हाँ? अरे। तू का लुकाए का ढर्रा देहन, तू है कही तो हमरे घरे चलो, एक बार तू गरियावा था। अरे यार, गरियाई कहाँ है तुम्हें? तू गरियाइबो? ओहो। ना, तू गरियाइबो? अरे भैया, हमार दद्दा, हमसे गलती होइ गए, जान गए कि हम जिला गोंडा में कदम रख देन। अरे, ओ हो दादा। के हो? काहे झगड़ा करते हो यहाँ? केहू झगड़ा, भैया, झगड़ा नाहीं करी था। के हो? अरे, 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 घूर फेंक ना। अरे यार। के भैया? अरे भैया, गोंडा के रास्ता पूछत रहन हम। तो ये इतना देर से चिल्लो बहार गोंडा खातिर हुआ था? अरे नहीं भैया। तब काहे हुआ था? अरे हम उनसे गोंडा के रास्ता पूछी था, वह झूठे भड़का है हमरे ऊपरा। के भड़का है? अरे यार, हम नाम ना जानी, देखो। अरे यार, जाओ यार, तू गोंडा रास्ता 3 घंटा से पूछत हो, कहाँ हो तू? अरे भैया, हम गोंडा के रास्ता पूछत रहे, ये बताओ, लड़े पड़ा है हमसे। ऐसे निकल जाओ तू गोंडा, आराम से, सीधे रास्ता ही है का भैया? अरे भैया, तलवा में हमें घुसेड़े दिया था। कौने तलवा में? ताल है बाहर, वाह। ताल है? और का? अच्छा, तब ऐसी हुई, या ऐसे निकल जाओ, ये हाईवे। अरे ओ फोल जाई जने मिला हमें। भैया, वीडियो कैमरवा दिखा देता हर। अरे जाबो, तुहे गोंडा जाए भैया, जाओ ऐसा है। का भैया नयन सोख? अरे घूर फेंक ना। हाँ। कहाँ यहाँ? हाँ, यही बैठा। अरे कहाँ हो भैया? कहाँ हो? घूर फेंकना, यहाँ झगड़ा काहे होत रहा हो? तू ही हो? ए, घूर फेंकना, घूर फेंकना। अरे, एक जने एक्सीडेंट कइके चला आइन ना भैया, उन्हें रास्ता बताए ना, या खड़ा तो है। तो काहे यहाँ ता झगड़ा बवाल होत रहा हो? हम भैया तहार गोहूँ ना दमाए पाइब। गोहूँ नाई कहे, झगड़ा काहे होत रहा? हम ना दमाए पाइब यार, ना दमाए पाइब भैया, ना दमाए पाइब। अरे भैया। हम कहन झगड़वा काहे होत रहा? अरे तू घरा बनवाइबो? भैया। हम भैया ना दमाए पाइब गोहूँ। कहाँ गयो भैया तू? अरे भैया। इनसे का पूछे रहा? अरे भैया, गोंडा के रास्ता पूछे रहन, लागत है तहार वीडियो कैमरवा फेल है, इनका माइकिया फेल है दादा। या देखो, फिर गरिया डावत हो, हाँ, फिर गरिया, देखो यहाँ गरियावत है। भैया। अरे वो गरियावत ना, गोंडा के रास्ता पूछत है। अरे हम ना गोहूँ दमाए पाइब भैया, ना दमाए पाइब। अरे अब का बताई भैया? भैया, जाई थे। हम जाई थे भैया। सुनो, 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 अरे, बैठो तू। अरे, बैठबो। गलती होइ गई। बैठो, हम बताई दे रास्ता तुम्हें, बैठो तू। नहीं, हम नहीं, बैठो तू। हम चला जाए। कैसे खड़ा हो? हम चला जाए। खड़ा हो तू। हम चला जाए। सुनो पहले। भैया, जाओ। दोनों जन झगड़ा करे लागे हो। अरे यार, जाई थे हम। फिर झगड़ा करे हो। अरे, झगड़ा ना। नहीं, रुका रहा। अरे, तुम्हें तो यक्का तुम्हारा पट्टा था। अरे, कहाँ गयो? रे, रहा गयो? मारे हो ना? यार, पागल है। अरे दादा, तू हमें शकल से कुछ नीक देखात हो भैया, गोंडा के रास्ता पूछे थे, बताए दियो। आए, आए, आए। ए गुंगा। आए। कहाँ हो? आए, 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 आए। कहाँ हो? वही है, जा बजे। वही है। हाँ। आओ, हाँ, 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 हाँ। अरे दादा, कहाँ फंस गए हम? वही है, वही है। वही है, ये, मैं। अरे दादा। हाँ, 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 हाँ। अरे दादा, तीनों जन के केहू माइक फ्यूज है, केहू के वीडियो कैमरा पी गए, तार भैया वॉल्यूम में ना है। हाँ, हाँ। अरे दादा। हाँ, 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 हाँ। अरे दादा, अरे मालिक। अरे नहीं, नहीं। ओ। ए, ओए, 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 ओए। अरे दादा हो। आओ, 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 आओ। अरे भैया। आओ। ए, आओ, हाँ अरे भैया। भैया। हाँ भैया, ये, आओ। जाए दियो, हम तीनों जने दादा। आओ। आए, ओए, आ। खड़ा हो जाओ। ओए, या, ओए। ओए, ओ। बाबा, ओ या। अरे यार, हाँ। मार डरबा हम्मे का? आयो, आए। रुक जाओ। कहाँ भैया? तुहे कहाँ अरे भैया, गोंडा। तुहे कहन कि गोंडा चला जाओ, ऐसे कहीं तू काहे नहीं गयो? तू इतना देर से काहे कचवाए हो सबका? हैं? अरे दादा, हम जाए दो, हम चला जाए, हम जान गए गोंडा आए गए ना। जवन रास्ता हम, तू आए भैया, है, भैया। ऐसे सुनो पहले, सुनो पहले, ऐसे जाए के और ऐसे कट जाए, और ऐसे कटे बाद सीधे रोड गई, ऊ ना जाए। वहू ना जाए, दाएं काट के बाएं जाए के सीधे गड़हा में की कूद के ऊंचासे चढ़ जाओ, सीधे पहुंच जाबो। ठीक, हम जाई था, हम जान गए गोंडा, जिला गोंडा में आई गए ना। तुहे बताया ना, तुहे गोंडा यही कहीं जाए के तू नाई गयो, आए? सुनो हमार बात सुनो, तुहे ये दाएं कट के बाएं कटो और लेफ्ट जाए ऐसे राइट कट जाओ। अरे का भा भैया, लाग गया? ना भैया। अरे, भैया, कहाँ है? आए, आए, आए। तो बुलाओ। आए, आए, आए। बुलाओ। अरे भैया, जाए दियो हम भाई। हम जान गए तू गूंगा बहिरा अंधा। आए भाई, आए। अरे दादा हो, जब यहाँ अंधा बहरा गूंगा की हाल है, तो जौन जे चार अखिया देखत चलत होइए, वही कौन मेर वही तो मेर बात ना है भैया, हमार सभे हियाँ सब रस्ता सही बताई। ओए, देखा नहीं? भूल दे रहे हो जैसे अपनी। रस्तवा सही अरे यार। ए भैया, सुनो पहले। तू हथवा दूर रखो हमसे। का कहो? रास्ता, रास्ता, गोंडा जिला। गड़हा में कूदी है। ओए, आया हूँ। लई जाओ, इतना भूसा दबाओ, बहुत दबाओ, लई जाओ। ओए, लई जाओ, कौन बहुत दबाओ, जाओ तो लइके। ओए, नहीं, जा। बहुआ ना कहते। ओए, आया, ओए, आया, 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 ओए, आया, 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 आया। अरे दादा, ओए, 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 ओए। क्या भैया है? ओए, आया, आया, आया। अरे मिर्गी भैया, ये मिर्गी की बीमारी हुआ। ओए। ओए। अरे तू यार, अब जुतवा मुँह में घुसेड़ देबो। ओए, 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 ओए। मिर्गी आवत है, मिर्गी। अरे यार, गोंडा के रास्ता पूछी था। अरे अच्छा, सुनो, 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 तुम्हें गोंडा जाके सुनो, अरे भैया, हम चला आराम से, सब शांत हो जाओ पहले, सब शांत हो जाओ। अरे, अरे राम। तू कहाँ गए हो? अरे दादा। ओए, ओए। अरे। बुलाओ, कहाँ है? ओए। अरे। ओए। भैया। ओए। चला जाए दियो, हमारे मालिक, हम चला जाए। जान गए, जान गए। पहले बताओ, तू कहाँ खड़ा हो मौके पर? घंटाघर। घंटाघर खड़ा हो? हाँ। तो तू घंटाघर से सीधे थाना चला, थाना मोड़ से दाहिने काट दे हो। दाहिने काटे के बाद तू आलू स्टोर पर ले, हुआँ कोल्ड स्टोर से सीधे दबते चला जाओ, तो हुआँ पहुँच जाबो गोंडा। बरेसरगंज, वजीरगंज, डमरिया डीह, दुनिया भर के जिला पर है, तू नगदे चला जाओ वैसे। हाँ भैया, ठीक है। बहुत बहुत धन्यवाद। भैया, अरे, हम घर से कैसे जाबो? हम गए। घंटाघर से कैसे जाके है? अरे, हम चला। अरे दादा, जब तू सब यही मेर हो, तो जे अपने अखिया से गोड़वा चलत होइए, ते काव करत होए दादा? जान गए गोंडा जिला में। कुछ नहीं। यही टाइम गोंडा जिला बदनाम है भैया, जाइत है। भैया, जाइत है। अरे दादा। ओए, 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 ओए। राम, का, दादा। कहियो ना आई। सारी कहाँ पीछे भागत है दादा। ओ।